का? का नतिगाड़ू परेशान करे बाटा, हमार आग ना बरत बाटे। त भाई का मट्टी के तेल लगाई धराई देई? तोहे खड़े फूक दे मट्टी के तेलवा कहीं। हमार बरत ना बाटे, टनटनाए हैं। तू तो बरत ना बाटे। छू मत, नहीं दी कहीं मारब तो थोपड़वे बैंड होइ जाई। काहे छुए? अरे हम सोचे बार दी। बार दइए। फूक, फूक, ई फूक, नहीं तोहे घुसेड़ देबो भाई। अरे नहीं, नहीं छुअब। ए बिटिया, पता न कहाँ घूमत रहा था। हाँ, अकेले बुढ़ाई बेर हम कोयर बाली। ए बिटिया, बिटियवा। का बाऊ? कहाँ घूमत है? हम अकेले बाल बाल देखत है, मर जात है। कहाँ गए? माई तो पता न कहाँ। माई के ना पता है? गए दाना भुजावे। अरे, भुजाइन होई गए है ना, दम दाना भुजावत है, रोज भुजावने पहुँची रही है दाना भुजावे। चल बाल, अच्छा बाल, तही बाल, तही बाल। रोज भुजावने पहुँची रही है दाना भुजावे, दांत झरी गवा बा पूरा। चल बाल। एक एक ठे बचा बाटे खाली। पता न कैसे बूक बूक हमें लगत घोर के पिया था का दाना। पिया था, चल, तुझे का मतलब? जमाने खाई ने एकदम बूढ़ा। चल बाल। हाँ, बलइबे करबा। और कुछ तोहे ना लौकत आँखी। आँख फूट जाए तोहार, मोतियाबिंद होइ जाए। तो का चिल्लात है, तो बाल ना, बाल। हाँ, बुढ़ऊ, बलइबे करबा। काम धंधा ना करिए। खाली चार घरे, उनकरे घरे, उनकरे घरे, बेना बीना कर, मौनी बीना कह दे। हे बाऊ। का? बताई, अपन मोबाइल देबा, अबे बाल लेता। पहले बात रख दे, बात, बात। अरे बुढ़वा नदीगाड़ा हमें मारी छोड़ी एकदम। मुआई दे खटावत खटावत लगत बा। मोबाइलिया का करिए हमारे? अपने सहेली के लगे फोन लगाई। चल से बात कर दे। बाल, बाल। ए, मोरे माई, ई बुढ़वा लगत सही में एकदम पूरा बलाई के सांस लेई। निपुरु ना जात बाटे, निपुर जात एकर मोबाइलिया हम ले लेई। का कहा थे? कुछ ना कहा थे, अबे देबा ना? हाँ, बाल दे। चार्ज बा तहार मोबाइलिया? फुल जा, फुल बा। अरे बुढ़ऊ, पता न कौने बुढ़ऊ बुढ़िया से बतियावत हन, फुल कई के हरदम रखे रहत हन मोबाइल। बाल, बाल। हे बाऊ। का? बहुत हाथ पिरा लाग हो, दे दा मोबाइलिया। जा तो हो लोगन के सहेली है, सहेला है, लड़का पैसा कटाए ना हमार, मिस कॉल मारू। करा है का? मिस कॉल खाली मारू। अच्छा ठीक बा। जा, माई देखा के तो भेज दू। माई के? हाँ, जा। हटा। तनिस बाल दे, बुढ़वा पिघल गया, अब जाते बतियाई। हे माई, माई। का? सुनती ना का रे? लीड लगवाए ले कनवा में। बहिर है कनवा की। अरे बहिर का फुट के बता कनो। हे माई बताई। हाँ बोल। बाऊ दकनी का तोके खरीदे कहत रहन। का झुमका खरीदब तू तोरे माई के? जो सही में? हाँ रे, जो बोलाए न तोके। कबो, कबो तो ना कहे रहे। मशीनिया लाए बोलाए हन, खड़ा हन, जल्दी जो। सही में? हाँ, जो उनकर पैसा वैसा शायद आए बाटे। जो, अच्छा, चल, थई, ठीक बाटे ये। बहाना तो ना करत हो ना? नाही, बहाना करत हई। बूढ़ा बुढ़ौती में झुमका पहिनी है। और जब तो घरे सबके कोई रोए वाले लगाई देखी। उठावा था कि ना, नदीगाड़ा उठाइबो ना करी जल्दी से। का हो? का बूढ़ा? बोलाए है? बलाए तो। हम तो सुने बड़ा जवनिया में नाय होता देखाया है, बुढ़ौतिया में चलता झुमका बनवावे। झुमका बनवावे? तब? करे, ई बताओ ते झुमका बनवाए के के देखाइबी? के के देखाइबी बताओ ते, पहिरबी झुमका? अब पहिर के तोहे देखाई कि दूसरे के जब देखावे, ई पहले बतावा। ई बताओ ते पतोहे के उमर अब आवे वाली पतोह बा, पतोह झुमका पहिरी, तै झुमका पहिरबी? बिटिया से कहत त उ जौन जा बाऊ बोलाए ना, बाजारे के जौन उनकर पेंशन आई बाटे, झुमका बनवावे के कहेन है। अरे, तोहने माई धिया मिल के हमें चल, अच्छा, धरावा कोई। चल। तोहरो बहुत बात बनवे आवत है, बुढ़ऊ। चल, तोहार उमर, तोहार उमर ऐसा रत नीमिक सीखा के झुमका पहिर बनाए के। काऊ तू पहिराए है, झगड़ा तुम जिन करा नहीं, मशीन में तो हम चाप देब भाई। चूतिया बोला, बोला, बाप जी के खटवाई धाई दे, जो ना, जो जा। देखी आई जाता है। भाई खाई थे ना? नहीं, हम ही खाली खाई थे। तब तो कछबू, हाँ। घी कछबू, घी। काऊ देहे है तू? बोला जी ना जी, मशीन में तो लगाई, हम बाल देब भाई। गोरू भैंस पाले है, अपने जांगरे पाले है। पाले है तो बाल के खियावा ना का हमरे जांगरे बिना का? हाँ। हाँ। घी बेचबू, घी खाबू अपना, हमें खियावत हो। नहीं, धरे ना, अब जौन पैसा तू चोरी से लेके आवा, निकल के लेके चल चल, देगा। बाल। बाल, नौकर लगाई ले। एक बेटवा बा, पता न कहाँ बाटे। देख सार कहाँ बा, हेर सारे पहिले ओके त। बाप जैसे तू मनबर, वैसे तोहार बेटवा मनबर। हम मनबर है, मनबर होई त आज यहाँ रहतू टिकतू हुई है। नहीं। चला। खींचत है, ये का चिल्लात है? ठीक। वाह, वाह, वाह। अरे मोरी माई हो, मिल गई मोबाइल। लगाई ले तनी। लगाई बस, खूब बतियाई। बालत है ना बहिन, लेकिन एक बात सोचबे ना करे, अगर नदी गाड़ा उठाए लेई तब तो बैलेंसो कट जाई। बाऊ कहन खाली मिस कलवे देवे बिदा, मिस कलवे देत हई, मिस कलवे देबे, फटाक से काट देबे। लेकिन कही देई, बाऊ अगर मोबाइलिया ले लेइहैं, अगर उ करी त हम पकड़ाई जाबे। नाही, मिस कलवे देत हई, पकड़ाई जब ब्लॉक कइ देब। ई बुढ़वा के नाही, एकर बटनियो ना काम करत, जैसे बुढ़वा के दिमाग ना काम करत, वैसे एकर बटन ना काम करत। टिपवाते काहे ना? अरे, घंटी जाए लाग। हेलो। हेलो। का नदी गाड़ उठा ली, हाँ? मर गया उन्हों नहीं त। जल्दी से हमार कुल बैलेंस खतम हो जात हौ। रख, हम करत हई। उठा लेस, कई रुपये कटा? अरे मोरी माई हो, 1.5 रुपये कट गए। बाउस का बताई? अबे नहीं, नदी गाड़ू से कराई। कह दिया। हेलो। हेलो। हाँ, और बतावा। ठीक बा। का करत है? कुछ ना, ये गोबर उठावत रहे। अरे नदी गाड़ू, गोबर उठावत है, तोहर बहिनी कहाँ गई? बा, वहीं खाना पीना खात पियत परी है, का बा, बताओ। अच्छा, ई बतावा, हमार बैलेंस कट गया बाटे, कई दिया ना, हमार बाऊ हमें बहुत मरिहैं। हमरे पैसा ना, अब हम का करी, राशन बेची तब रिचार्ज करब। चोरी से गेहूं बेच दिया तनी से, तोहर बाऊ इतना रखे हैं दमाई के, का करबा को? हमार कोटेदार 1 यूनिट पे खुदे 1 किलो काट लेता है, पतंग कहाँ से देब? अगर बैलेंस न करइबा त हम बतियेबो न करब। बाऊ बिगड़ गया रहा, इतना बेच दे रे, बिगड़ गया रहा। अरे रम्मा, करवाए दिहा। चल ठीक है, एक आध किलो अपने हिस्सा बेचब। अच्छा ये बता, सुन, जौन तोरे मुरन ढिलवा पर रहन कुल निकरे न? गाड़ू नहीं तो इहे कुल पूछे बिदा फोन करे है का? तोहे इहे कुल सुने बिदा फोन करे है? जनवा देखे लमोए बजरिया में चमकत रहा है, कुल लिखिया तब आई कहे। नाही, हमरे कुल ढील उल निकल गया बाटे। हम दवाई करे है बन्ने बन्ने। अच्छा। पर ना बताई। हाँ। हमार कुल बरवा झर जाता, हमें एक कौनो झरबंडी उंडी तेल लेके आवता ना। झरबंडी कौन तेल होत है? अरे, उ कवन बोलिया था, केसकिन का बोलिया था, जौन लंबा लंबा बरवा छपा रहा था उम्मा। हाँ? बक, नदी गाड़े बकलोल है, ते काव जनबे। अच्छा, रखत है, हमार बाऊ आवत है ना। ना। अरे माई आवत हवे जाना। बिटिया रे, देखा। का माई? ते ये का करते जाइए? भैंसी अस चिल्लाए के हमार हाथ गोड़ कांपे लागल। का करत है ये? हे माई बताई। हाँ। हमार सहेली एक लगा फोन लगावत रहे, पगली पता न कहाँ बाटे, उठौते ना, अब लागत अपने दुल्हा के लग सोई बाटे। हले मोबाइल बाऊ दे दीजिए। बाऊ वाली मोबाइल क्या? हाँ, बाऊ वाली हौ। चला अच्छा ठीक बा, उ तो बाऊ कहा तू बहाना करे, उनको इतना बाल क्या आया, चलता ही खाना वाना दे दे। अच्छा माई मोबाइल ये दे, हम चार्ज लगाए देबे। जाते हम खाना निकालब ना। अच्छा, जा चार्जिंग वाला लगा दे, बता बाबू, वहीं तो मांगी, तो दे दू मोबाइलिया। पर माई, खनवा कहाँ बना बा वहीं? जाते बनाई। भूख के मारी जान निकला जात बाटे। का करी, सुबेरे समा उठ सुत खटते बाटी। पर कुछ करे नहीं करा, करा। पहले सवेरे जो ना 10 ठो रोटी बनाई देवा कर, हम अभी ना, हम 10-20 ठो रोटी खाई ले। बुढ़वा हमार पेटवा भर जाए। बाटे, एकर भरते ना बेक कौदाए। ओकर खाई लेत उतरबे ना करत, एकर भरत बाटे, पता न कहाँ जात बा। जानत हूँ ना, 10-10 20-20 रोटी खाई थे तब। अरे। पेट या देखा एकदम खाली हो मर गया। जाबू, रोटिया कुल अगवा पीछे झुलाई देबे बांध के। का कही? कुछ ना माई, आज तो जोन्हरी के रोटी पोइब और बजड़ी के रोटी पोइब और चोखा बनाइब और का बनाइब? चोखवा बनाई दू। ठीक बात है। और खूब बढ़िया तीखे बनाओ एकदम, चुप मरी कर। जाबू, इहे कुल लाद देबे, कफन ना कुछ देबे। कहिए का? ई हमार बिटिया ना कुछ भी बड़बड़ बड़बड़ करे रही, पूछत बतउबो ना करत का कहत है ई। हमार खवैयो अपार बाटे, बतावा, 10 रोटी खाए ले पेट भरबे नहीं करत 20 रोटी से। अरे मोरे माई रे, इतनी गर्मी बाटे राम, इतना बेना बनाए के दो कि गर्मी सोचे रहे रखब, एको बेना पंखी ना बनाए, बनाए रहे त हमार मम्मी उठाए के दे दीहिन मौसी के कुल। हम चली बनाए बनाए धरी ना थी दावे तो उन्हें गठियाई दे, गठरी बांध दे हैं। भगवान, इतना गर्मी बाटे, कहिया गैसे वैसे जमाना चली, ई चूल्हिए पे फूके के पड़ी। जोन्हरी के रोटी खाइए, जोन्हरी के, मोटकौ भैंसियो, जोन्हरी खाए के जोन्हरिए की नाई होई जात है मोट मोट। अरे राम, तनी अगिए बढ़ जाए, तब लाई पोई। हमार भाईवा पता न कहाँ घूमत रहत हरदम। अब आई जाई चापे के रही त। अब ये बज जाए तब चली कोई तनी साग हो जाए। फूक दा, फूक दा। बनाओ। झोंक दे भी में। हाँ। चापा बिदा आई गया। तो का करी? अरे पेट धोए रहवा करा। इधर उधर घूम के आवा करा, तब चापा बिदा चढ़ जावा करा। क्यों रे? बरत ना बाटे। छू मत। ना दी कहीं मारब तो थोपड़वे बैंड हो जाई। आयन छुए। अरे हम सोचे बार दे। बार दे ये। फूक, फूक, ई फूक। ना तो ही घुसेड़ देबो बहाए। अरे नहीं, नहीं छुअब। गुस्सा नहीं है आज। आग ना बरत बाटे, तोहर माई गए हैं इतना जोड़हरी के रोटी पोवे के। अच्छा, हमरा माई अकेल है, बतियाओ तो। गरमाबे, अबे ये हुर देबे चिमटवा मुँहा में। मैं तो तोकर माई ना है। बरत ना बाटे, रोटी खाई है, चपी है। बना हो। आज देखत ना है, तोहरे अखिए से ना लौकत बा भाई, आग बारत है। अरे, भतवा भाना हो, भतवा दलिया। ले, ले, खा ले, खा ले। डाल दी गाड़ू, अडानवा ही है, डाल दे ऊपर। जरत रही है, हरदम पेट धोए रही है, खाए के दिशा। अब वही अदहन देहे है, अदहन खौलत बाटे, तब तक चलाया। चापे बिदा चढ़ गए करेजा पे। पर तू काहे ना, तू बरत ना हो, चुलिए उलिए फोड़ दे। कुल इन्हन सिन्हन भीज भाज के एकदम मेहराई के बाटे, काव बरी। का नदी गाड़ू एन टनटनावत हैं, बेमतलब के टनटनाए रहत हैं। कहे रिचार्ज कराए दे, तो कहे हम गेहूं चाउर न बेचब। भैंसा मोटकू उठाई ले तनी, माई ले ले मोबाइलिया, बतियाऊ न पाई। हेलो। का? का नदी गाड़ू परेशान करे बाटा, हमार आग ना बरत बाटे। तब आई का मट्टी के तेल लगाई धराई दे। तोहे खड़े फूक दे मट्टी के तेलवा कहीं। हमार बरत ना बाटे, दिन टनटनाए हैं। तू तो अब ना समझ में आवत हमरे कुछ। बैलेंस ना कराया, बोला जी। हमार माई आई, अगर पकड़ लेई न मटकू, जई पड़ाका मार खा। ओए डंडा तोहरे गाड़ी पे मारब। करे। हमार माई आई गई। Hello, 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 hello. Hello. ई कवन लड़किया बोलत है, हैं? और कटू गई आवाज सुनते। माई, हाँ। रॉन्ग नंबर कौनो करे रहेन। कहत रहेन, का हो, आई तहरा घी बार देई? पहले बताओ, रोटिया भा है? रोटिया कहत हौ, अगिया ही ना बरत हौ। तो मोबाइल लेके घर, घर सब पकड़त है, ये बतियावत है कब से, और तो कहत है, अगिया ना बरत, ले जाती तोरे बाप देखाई ना, तोरे भाई के देखाई क्या? माई, हाँ। तो के आज ना, हाँ। कचौड़ी कोई देबै, दे मोबाइलिया। नहीं ना दे मोबाइलिया। मोबाइलिया दे। नहीं ना दे। मोबाइलिया। कैसे? हट। बुढ़िया त अगर बताई देई तब तो बहुओ मरी है। और हमार भाईवा जौन कुजाते से बाटे एक थे। अरे मोरी माई, खाए ना बाटे और एकर दिमाग चली त और मारी हमें गुस्साई। तू बरू ना है ना, जिन बरा। पकड़वाऊ दू, तोरे चक्कर में पकड़ाई गए। अब बरी गए हो तू, रोटी पोए है तो का दिमाग तब इतना ना चलत खाए ले। जाई पहले देखी, माई बताई दे का भाऊ सी। अरे जरत कराही तेल डाला रजऊ। सुनत है हो? का रे? ये तू जवानी जरवत है, बिटिया देखत है, केकर नंबर लेके बतियावत है, देखा केकर हो। हमरा कम फरियात है, देखा। करे, ई तो फलाने के बुचउआ, एके त हम जानी थे। ई कहाँ खाई? अरे, एक दिनवा बजरिया मिला, हाँ। गोड़ ओड़ धरे, कहे, "बाबू पाला की, हमके खुश रहो।" का भे? ई तो बिटिया कब से झलक रही है। मोबाइल थिमाई देवा। बुलाओ। ए बहिनी, सुन तो ना बताई, ते महिमो औरो जैसे दिमाग खराब कर देत है। का माई? बाऊ। ए, ये पूछा। रोटी बनावे जात रहे। काहे ते इतना डरात है? माई बताई दी ना, अच्छा ना करी। देख ले, बा चोरी करत है, ऊपर से सीना जोरी करत है। तोर बाऊ पूछा था, सबसे बताओ ना, तो मार भी एक तरह का हिच के वहीं। बाऊ। बताओ का बात है? आज हम का सुनत है ई दो दिन से? ई हमें बहुत परेशान करत है फोन लगाए लगाए। कहत हम तोसे प्यार करीत है। एके प्यार के बुखार चढ़ गया बाटे। छेड़छड़िया चलावे करे वही मिला रहा। और काहे हम तोसे बियाह करब? हमें बहुत परेशान करत है। जब मोबाइल ले थे ना तब इहे कह देत है। हम ना करी। तोहार का विचार बा? डेरा जी, तू बतावा। देखा बिटिया, हमार इनकर बात अलग रहा, मॉडर्न युग अब आए हो। अब पहले के जमाना रहा तो ससुर। मरबा ना बाऊ। ना क्यों मारी, साफ साफ बताओ कि नहीं? बियाह करब हम। बियाह है, बिदा हमें पगलान अच्छा है। लागत है और हम उन्हें अच्छा लागित है। अरे वो तो यह अकरी बकरी चरावत है, सरवा चोरी करत है। साथ हम चराइब ना, बकरी में बहुत पैसा मिली, बेचब हम। देख। लेकिन चोरियत करत रहा, सरवा पकड़ान रहा। चोरिया करे में वो पकड़ान रहा ना? तब वो हमें भी तो चोरिया करत रहन ना, हम जाबे तब ना चोरी करी हैं। एकर मतलब तो करिए चक्कर चलत रहा का? अरे नाई माई, एक दिन बकरिया चरावे करे हो, तबे आए रहा खेतवा में। चल अच्छा ठीक बात है, ई कहाँ खाओ ई लड़कवा? बस देखा बिटिया खुशी में आपन खुशी। हाँ सही कहत है। हाँ। एक खाना भरे देख, बहुत भूख लागो आज। नदी काड़ा फिर आइगे, का जानी कितना पेट धोए बा। चल आज तोके इतना चपाई देब ना, तो अलगाई जाई एकदम। जा दे काका। चल पचकाई दे। चल, चल, चल आज तोके खिए दे। देखा, चाहे जवन हो, बिटिया समझदार हो, बताए देहेस, और कुल के ना भागे से पलाए से ना ने। ये बतिया ठीक बाटे, चला जौन हो, देख ताक लिया और कह दे जाए अपने घरे। जानत है 30-40 साल के होइ जात धीरे धीरे। हाँ, हाँ, समझत है। तब वाजुक बा भले खाली ओकर टिटिहरी मतिन देखा था, ओकरे उमर के सादे के लड़की जतनी कुल लड़कोर होइ गए हैं, खाली पतील के इस ओकर उमरिया ना मालूम देत है। चल, चल, तोरे उमर के हो, चल। कहा था तीन। छू मत, नाहीं तो पहिले गड़िया में भर दे तोरे। तीन। बरत ना बा। चुप। ले भात, ले। अरे। हाँ, वही बोले। चलो फिर। चल। तीन।